है सासू हँसी हम्मै अंगनैया में, हे अंगनैया में गोबर लिपाय रखूंगी अंगनैया में। वाह रे हमरे नरदहवा क मेहररुआ। और गाव, और गाव, बहुत नीक लाग, भले त हमरे ऊपर गिर परे तौ का। बुढ़िया का हमार गनवा बहुत नीक लाग। गनवा में तोहरे ऊपर गिरे ना, सही सही थोरौ ना। उहै तो हमार अम्मा मुराही करत बा हो कोइला तुहसे। और गाव, और गाव, सही बहुत नीक लाग। गावा करो तो चुप ना हुआ कर नरदहवा दुल्हनिया। भाई देखो हमरे मर्दे का नरदहवा ना कहा करो केउ जनी। हो देखो हमार भतीजा लागा, हमसे छोट हुआ 8-10 साल का, तो हम ना ओका कही। हे हाँ, अच्छा कहो, कहो। अच्छा एक टोक और गाय दो तनिक भर, मना सही गनवे मा लाग है। का करे ठेहुनी हुमासियो जब बीचे मा बतुआए कर रहा। तब और का, गाव तो गाव पूरा। पूरा नाई गइबा, लेकिन तो हलो जब मना है तो गाय दीत है। हे अंगनैया में, हे अंगनैया में गोबर लिपाय रखूंगी अंगनैया में। उस अंगनैया में बड़की माई कयाना, उस अंगनैया में बड़की माई कयाना, फिसला पैर गिरे धमा धम नीचे, बड़की माई ऊपर हम रोवै, बड़की माई हँसी हम्मै अंगनैया में। हे अंगनैया में गोबर लिपाय रखूंगी अंगनैया में। अरे दादा, ये आज लागत है पेट फिर पिराई हँसत हँसत। अब की हमरे ऊपर गिरिस। एक टुअक, एक टुअक, एक टुअक और दिया, एक टुअक। हाँ तो हम तो, उ तो गवही वाली रहन बिना कहे एक टुअक और। अब उन्हीं लोग के ऊपर गावे क है एक टुअक और, जे जीव जारे ही बस के यहीं। के तहार जीव जारे है बस के यहीं हो कोइला? चली था गावे, अब गनवा मा कुल क्लियर होइ जाई कि के जीव जारे है यहाँ रह रहे। हे अंगनैया में, हे अंगनैया में गोबर लिपाय रखूंगी अंगनैया में। उस अंगनैया में कुल ननदियन कयाना, उस अंगनैया में कुल ननदियन कयाना, फिसला पैर गिरे धमा धम नीचे, ननद ऊपर हम रोवै, ननद हँसी हम्मै अंगनैया में। हे अंगनैया में गोबर लिपाय रखूंगी अंगनैया में। अरे दादा रे, बहुत नीक लाग। हाँ तो मजेदार गाना लइके आवेली कोइली जब आवेली। काहे मझिलकी काकी, तोहरे लोग तो मजेदार गाना लइके आवेली, कोनो हमें ई भर। और रे, और कोनो दूसर एक ठो और। हे बूढ़ा, खाली हमें तोहरे मुँह ना देखे क है, हमें अपने 1 लाख 2 लाख वीडियो देखे वालन का मुँह देखे क है। इतना ना गाय देब कि कचाई जा। थोरे थोरे रोज गाइब कि जने रोज आवे हमार गाना सुने चैनल पर। बुझाराव जान परत है, इतना बढ़िया गावत हिउ। हो देखो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, बुढ़िया फुसला फुसला सुनी ले तो बाद में कहती बुझाराव, इतना नीक गावती हो, बेगर मारत ही। कानी का सोच के हँसी लागत है, कानी का सोच के खाली वीडियो देखे वालन का मोहाइली कोइली, बाकी सबका नेवते रहती। काहे ना मोहाई अपने वीडियो देखे वालन का? सब कोइली देवी, कोइली देवी, कब्बो के उल्टा सीधा मन आए कहता। कौनो हमरे कुकुर काटे है? इतना मोहात है सब जने तो हम नाहीं मोहाब का? हमार बस चले तो उनके लोग के यहाँ जाई तो रही दुइ दुइ रोज। रही दुइ दुइ रोज। एक दाई कहन कि एक ठो और गाय दे, तो बड़ा भौकाल बनावे लागियो। जौने रंग का हाथ वही रंग का मुँह। तौने पे जइहे वीडियो देखे वालन के घरे, जुड़ाए जाई तुहा सब देख के। ओ देख लिया बड़की माई, ये हल्के मा लिया थी, 6 लाख 7 लाख एक वीडियो मा हम लोग देख चुके। और जेकरे घरे चली जावे तो केउ नाहीं दूरी है कि भाग कोइली भाग, भाग, भाग। जैसा कहिए केहू कि भाग यहाँ से, तैसे तो गाय देब कि हे राजा जी, हो एगो खून कई दो, अपने ही हाथे हमारे खून कई दा। कि एहो राजा जी, हो एगो खून कई दो, अपने ही हाथे हमार खून कई दा। हाय रे दादा। अरे खांसी, खांसी जिज्जी दादा, ई काव ना। हाँ, मने बताओ, इतना नसाए जाई है। अरे जिज्जी गजब ही। हाँ, बताओ, मने ये सब कहिया दिल जीती हैं। काहे जो तू सभे कहे लगिया भाग, भाग, भाग यहाँ से कोइली, तब ऐसन दिला जीतब, वैसे थोरो ना। अच्छा सुन रे कोइली, तै गाँव चाहे चूल्ही भखरे मा जा, जौन तोरे आगे थरिया मा और डब्बा मा भरुआ मरचा धरा है, ओका लइ जाए अब भीतर धइ दिहे, सभे एक एक टुक्का खाना खात के मंगिहे तो दिहे। और सुन, तौके जौन हमरे पिछवा धरा है, मोटका के बगलिया, उ हमरे बिटियन के संती हो भरवाएन है। तोहरे लोग से भरवाए लिहन हमने, उतना बिटिया में जब जाए लगिहैं अपने अपने ससुरे, तो थोरे थोरे डब्बा मा कुल इनका दइ देबा। ओ देख रिया बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, बतिया सही होइगा जौन तोहरे लोग कहत रही नला लगा। केतने मेहनत से भरुआ मरचा भरा जात है, भरवावती है, बाद मा बिटियन का दइ दिहे नैहरे। आ हिरिया भैया लोग, बहिनी लोग सुनत हौ? अरे दादा, हमहू ललकी दखिनहिया नला परिया से, नला परिया से चोरी कइ दिए रहन कि मरी मरी चार रोज से भरुआ मरचा बूढ़ा भरवावत ही, और जब इनका बिटिया नैहरे जाए लगिहैं, बस उठा उठा डब्बा दइ दिहैं। हो देखो मुँहा पर कहि दीस नंदिया ससुइया के बउरहिया का, का करी। अच्छा, तो मोटका उटका तोहरे लोग सभे आपस में सलाह करे रहे हुआ कि भरुआ मरचा भरा भरा धरत हैं, बिटियन का दे दिहे जब बिटियन नैहरे जाए लगिहैं। अरे वाह! अरे कोइली, मने बतिये से त मराए डरबे सबसेरे हमरे लोग का। कब तोसे ई कुल कहा गा है? हम्मा लागत है तोरे सुनम फरक होई गए। हमरे लोग ई कहत रहन तोसे कि भरुआ मरचा हौसिल्ला से भरी भरी और जब धरा जात है और बूढ़ा नंदियन का दियती हैं ले जाए करती, तो जियरा गदगद होई जात है कि चलो कम से कम इतना लायक भौजाई तो है कि मिल मिल सभे भर दी थे तो नंदी लोग के यहाँ चला जात है। बड़की माई हमारे कान नाई धोखा दी। ये दखिनहिया, दखिनहिया ललकी दूरे बैठी बा। तै कह दे, तै कह दे, तहूँ कह दे कि हाँ, बतिया यह है जौन बड़की जिज्जी कहा थी। कह दे, नहीं मराए डारी बाद में जौन बवाल ठनी कि चार रोज खनवे नहीं मिली खाए का। हाँ जिज्जी, चलो, चलो, कही था, चलो अपनी जगह पे। हाँ तो कहो हाली। जानती हो बूढ़ा, ई कुल बात नाई है कोइली सुनी सुनाई। ई लगाए रही काने में ईयरफोन और सुनत रहल भोजपुरी गाना, एकर दिमगवा रहा दूसरे ओर। ई कुल दादा नाई केहू कहा है, जौन मेर कोइली सुन ली सब उल्टा सीधा। अरे ललकी, ई बता, तै समन में अगवे बैठी है हमरे, बात ऐसे कुल भय रहा रे? कहो भौजी लोग, जब तो हमरे लोग का महतारी भरुआ मरचा भरा भरा तोहरे लोग से दई नहीं दियती हैं, तो मर मसाला, तेल, नून, भरुआ मरचा के दाम कुल महतारी देती तो तोहरे लोग के काहे खले? तब और का दीदी, सही त कहा थे। ई बता कि मने अम्मा के पैसवा लागत है कि इनके लोग का? और का, सही कहा थे तन्हरे। मने अभी हम जियत है दादा, और हमरे जीते हमरे बिटियन का भरुआ मरचा अचार खटाई निहार जात है। मरे के बाद तो इन्हन तरसाली हमरे बिटियन के यहाँ का कुछ दिया मने करी है। कस बूढ़ा, आज तू साधी का हमरे ही वर मुँह कई के और लड़ही करती लागत है, फाड़ बांधे रही। अरे तै बउरहिया, फुहरिया, मने ई बता तोसे लड़े करती हम फाड़ बांधे रहन, हम तो तोर नीक से गाना बजाना सुनत रहन, खुश रहन। हाँ, हाँ, बूढ़ा, और मने मन गांठे रहियो कि लई जा कोइली जौन थरियावा मा है, और जौन छोटके डब्बावा मा, जौन सबसे थोड़ा है, और सबसे छोटे डब्बा मा है, ओका कहती है लई जा घर भर खइहैं, और जौन ढेर ढेर धरा है बड़के बड़के डब्बावा मा भर के, ओका कहती अपने बिटियन का दिया। अरे तोर तो कुछ पता नहीं चलत है कि तै हमरे ओर से बोलत है कि वन्हन के ओर से। एक दाईं तो तै भेद बताए, भेदवा जब तै बताए तो हम सोची था हमरे ओर से बोलत है, अब तै वन्हन के ओर होई गए। बूढ़ा हो, बहुत होशियारी तनी कम देखाओ हमसे तो तू। किया नाई कही, एठू जो कौवा बोलाला तो कौवा से पूछो, तो बौरहवा कौवा बताई दी कि हाँ, जौन पिछवा धरा है, उ कुल ढेर है। कहे दियो हो अम्मा, हमरे लोग दादा कुछ नाई कहे ना, तू उठाए के कुल दे दो अपने बिटियन का। तब और का दादा, नंदी नौधार हुआँ खाए लिहे तो हमरे लोग का पुण्य मिली। उहे तो हम कही था, हर साल भरा जाता, हर साल दे जाता नंदिन का, कोनो नवाई है सो। हे बड़की माई, अपने कहि के अपने बात बदलत हिउ सब है, कहे नाई रहू नला पे, नाई होशिया है, भले ईयरफोनवा कनवा में लगा रहन, लेकिन तोहरे लोग का बतिया मन से, दिल से, दिमाग से सुनत रहन। आ दादा, एका बउरहिया के बतावे कि का करे, कह दे ई कुल तै। अरे तो सुन कोइली सुन, वह घरिया जौने घरिया कहा गए रहा, वह घरिया तोर दिमगवा यहर वहर रहा, तोरे मुँह से लागत रहा, तै ध्यान से सुने नाई है। अम्मा रे, चल तै उठा भरुआ मरचा और ले चल, दुई डब्बा भरा है और जौन प्लेटवा में है, उहो दोनों अलगे अलगे डब्बा में भर दे, चारों डब्बा हो जा, चारों मिलिन के। और बात कुछ ऐसा है कि सही है, समझे कोशिश कर अम्मा, दिमाग लगा। हाँ, हाँ बच्चा, हम बतिया समझित है, वैसे नाई कुल मुड़वा का बरवा हमरे पाकी गा है, 60 साल, 70 साल हमार उम्र होई गा है। अब बात का पलटवासी होत है, पलट जात है बात। गजब दादा, कोइली कबो कबो हैया खखान डराए देली हमरे लोग के ऊपर, ना समझे ना बूझे बउरहिया। पानी मांगे रहन एक लोटा भात नाई दादा, जौन जरूरी रहा तौन लइका नाई आए, अब खाए लागत तो सुसनी चढ़ जाई, पानी लागत रहा तो का। हे जिज्जी, हम सुने नहीं कि कहू औरो भात लइया तो कहन ला दई दी। अच्छा, बस लइ आई थे पनिया। यक्को चीज में हरदी मसाला नाई देखा था, न जनी कौन मेर नन दोनों बनावे ली खाना रे। सही कहू जिज्जी, कोइली बनाई तो वहू का हरदी मसाला नाई देखाई, और बड़कुआ का